मालूम होवे, इनके ससुर का पता नाहीं है कहाँ बाटी। रुक जाओ, बताइत है। ए, ए, बुढ़ऊ, ए, ए, मोबाइल, मार मोबाइल फरुआ लेके। चल आलू बोवे, चल। का बाबू? चल आलू बोवे, देखत है आलू। जाओ तू बोओ, हम जाते पंचम का धान जनावे। तो सुनो, अपन करे दम मर जाइए, पंचम का धान बोआवे जाइए। अपन चल, बोआ, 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 हम अब उन्हें हम कहि दिया बाटी। चल जल्दी बो, चल। जल्दी चल, आलू बोए बाटे, सबके दुनिया बोए उठा, अपन बोए नाहीं गए, कहिया खोद जाई, कहिया खा जाई, कहिया होई रे, कहिया जामी। तै थोड़ा भर खा लेबे ना, और चला जाबो पंचम के काम, वो कहीं तो दिया नाहीं पिरात। मारो है, फिर होए के मरी जाबो। नहीं, जल्दी से आओ, हम चलत ही खेतवा। नहीं आओ तो वही खेतवा बोला के मारब, जान लियो। हाँ, ताकत का बाटू, के प्यार के भाई। हे जोकर, चलो मर्द, धनवा दमा दी मर्दे, कहे रहे तुम्हें पहले। भाई बाबू, हम नाहीं जाब बाबू, हमरे सिहा पर आइन, मैं तो फरुहा लइके मारे दौड़त रहे, कह रहे, "चलो आलू बोआओ भैया," हम नाहीं जाब, नाहीं। अरे तो धान दमाई में कितना टाइम लागत है? 10-15 मिनट लागत दमाई। भैया, चाहे जोन लागे, कह के गए ना, एक बार तो ही खेतवा में पटक पटक मार। अरे यार, इतना डरा तुम्हें दादा का? अरे बाबू, कही तो बा कि सब डांट दीन, नाहीं तो मारे जात रहे फरुहा लइके। चलो मर्दे, सजो मुर्गा उर्गा कुल बनवाए। मुर्गा? हाँ। पिए वो करबो? अरे फिट है एकदम। लेकिन बाबू, हमरे ना जान पाओ कि दारू पिए हैं। अरे तब उनके लगा ना आयो, जाओ सोई जाओ अलगे। चलो, चलो दवाई दी। इंग्लिश लाए मर्दे, परेशान ना हो। चलो दवाई दी, चलो। चलो। चलो मर्दे, 10-15 मिनट काम बा। अरे बाप रे बाप, हाथ गोड़ कुल काटा होइ गया, बड़े भिन्नावे लपटियान बैठी एकदम से। जीव कच्चा होइ गया, ना ससुर का कहे ना चला आयो। अब हम का बताई, मर गया नहीं हम बहुत बहुत। अब बोई बोई ना हम चलते ससुर के देखब कहाँ बाटे, हम मार दिया, हम उल्टी हो जाइए आज। जब मिल गए तो थक गए ना, कुल बोझ डाले हैं, बताओ जो कहाँ गए रे? रेणुका, कहाँ गए? सुन के तोर बाटे। रेणुका, कहाँ रे, रे? कहाँ जाती? तब तक बता, अपने बोए बोए थक गए हमी, बिना ते देखना पड़े, कहाँ रे? जा वो, हम जात ही बहुनान पंचम के संगे। वो का करे? जात ही मुर्गा वही बनवाई है। किसके मुर्गा खाइए, मुर्गा खाइए, मुर्गा ये जीव इतना बड़ी होए के बाटे, अपने नाई रहे तो उखाड़ के नाई दे हैं, एक ठो आलू नाई दे हैं पंचम। तो जब वो और हम मारी डाला हम। जाओ अपना वो, हम जात ही कुल पंचम के संगे। पंचम सिंह जाबो तू? हाँ, जब ए, घरे चलबो नहीं बमनान हो? हाँ, चलब भैया, तो चलो। मर्द नाथ बन के मार बिगाड़ दिहो। एकदम का हम बिगाड़ दिया? तू का कर रोज रोज बला ले जा, तो और वो बाटी, वो ससुर गए ना भी नहीं से, सपरत हैं, पार्टी पारत हम, टेढ़ी मांग सवारत हैं, देख लियो। अरे, तुम कह रहे हैं बमनान चले, बहुत जरूरी काम बा। जाओ, ले जाओ भैया, तू ले जाओ, ये नहीं लेकर जाओ, अपन ये दान भिख मंगाई करे, वो ये टुकड़ई करे, ये कुल खाए घूमे, और कुछ रहना ही है, हम नहीं बोल, बोल, हट, जाओ। जब कही था घरा बनाओ मुर्गवा, तब नहीं सुनते। चलो, चुप से हम खाई था, मारी जा रहा बाप। चलो, हो गया, चलो, बमनान बिरयानी खिलाई मार दे। घरे खाई है मुर्गा ये। सुन लेके, हमार जीव कच्चा हो गया एकदम से। का भैया? तो सुन, क्या देखो? पंचम लेके गए, हम कुछ खवाए ना है, भगवान छोड़ के चला गए। का करे गए हो? कहे ना कि ना जाओ, बच्चा चलो आलू बोआओ। मुर्गा उर्गा कुछ नहीं खवाए। अच्छा, मुर्गा बनाए गए हो, मुर्गा खाए ससुर। अरे मारे भूख के लागी है। हाँ, मारे भूख के लागे, गए हो बिना हो कि हम जाए तो मुर्गा खाए, मरी फूट गया मुर्गा, मुर्गा, दव खा ले, दव, दव खा के आओ, आओ खेते में आओ, जल्दी से। आओ आलू बोवे, मारी डारब हम तो का। बाबू, हाँ। चलो लिया बुआ जा, खाए ना हम। खायो? हाँ। भाई, मने एकदम अघाय गयो। अब केहू बुलाए, कहूँ जाब नाई, चाहे कतनो केहू रही के मर जाए। भूखे मर जाबो, कहूँ जाबो तो। लइके गए रहे हम छोड़ दिन, कहीं चलो वहीं खवाए, छोड़ के चला गए रहे। अब जाब नाई उनके बुलाए हम कबो। केहू बुलाए ना जाओ। चलो अच्छा बुआ आ जाए बाबू। चले? हाँ, चलो। चल। चलो अपने घर के काम करब, अब कहूँ नाई जाब। हाँ, अब अभी के सुधरे हो ना। मर गया रहे, देखा था बहुत बस। आलू नाई रहे तो पंचमो नाई उखाड़ के दिया है। और चलो, थक गया है हम। ये देखो, ये थोड़ा थोड़ा बोया है, अब हम बाहर बोई थे, एक हाथ चढ़ाओ। अच्छा, चढ़ाओ, हम ले चलते बाहर बोई। अब कहूँ नाई जाब, केहू कहे नाई जाब। अब ना जाए ना, गाय की। गाय के खवाइन खूब। अरे भूखे मरे लगी है तब की। ए, ए जोकर, चल तो हमरे उ, आज छत घोर जात रहा बाबू। हम नाई जाब बाबू, हमरे बाबू बोलत हैं। हाँ, मार दे सामी, कौन है तोहरे बाबू हैं? चल, तो तीनों खियाई दीत हम। तीनों का? तीनों का, तीनों टाइमवा खियाइब हो। खनवा? हाँ। का बनवइबो? अरे, पूड़ी, सब्जी, तरकारी, भात, कुल रही। और कहबो तो मुर्गा बनाई देब तुहें। तब चलो। चलो, हम चलत ही, घोराई दियो। लेकिन अपने बाबू बताई दियो कि बताइबो कि झूठ है, वैसे चला चलबो। बताई दी? वो जाए नाहीं दिहैं। पूछ लियो बब्बे। पूछ ना लियो, मूड़ लियो। चलो ठीक है, चलो अब हम आई थे, घोराई दी थे। केही लागे चली? यही लागे हो, लेबरवे कम है, बौरहा। चलो, वही आलू आलू बोई जाई। हाँ। बनवेबो पुड़िया ना? हाँ, कुल बनी। चलो। हाँ, चलो, हाँ, चली भाई, भागियो, आओ। झिनका रे, वो देखो सार फरुहा उरुहा धर के कहाँ चला गए? अरे बाप रे बाप, वो देखो पूरा मेड़ियो ना चढ़ाई। अरे कहाँ मर गए? अरे कौन भाग गए का? फिर गए सार। अरे कौन, अब हम बहुत जो जर गया, हम मारी जा रहा, हम आज मिल गया तो सारा को डर के पीट के भाग काट के फेंक देबो। अब कहाँ जाए हम ये रे? अब हम सार फिर भाग गए, अब का बताई? अरे दादा जी कच्चा कह दी सार, कहीं कहीं कि ना जाबो अब। अरे अब हम परेशान हो गए, अब हम कुछ नहीं बोए, बोए, भाग, सारे इनके जाए बट घरे। चल भाई बोए भैया, जो कच्चा है क्या एकदम, एकदम परेशान कर दी। का कही हम भाग गए दादा, वही बोलत रहन, फिर कौनो लिया ली चला गए वो पई। बहुत हम परेशान हो गए है। अरे भगवान हो, ये देखो आधी मेड़िया बनाए रहा, भाग गए। अरे बाप रे बाप। का बताई हम, अब अकेले हम मरे जरे हैं। जे हैं, जे बलाए लग गया ससुर, बौरहा है, पेटहा है एकदम से। का हो काका, कहाँ गए जोकर? पता नहीं भैया, है देखो आधी मेड़िया बोई से आधी भाग गए, ससुर पेटहा बा। अगवा कहीं हला पछवा कहीं निकल गए कान के से बाबू। अकेले चढ़ावत है मेड़िया। का करी, क्यों बुला लेंगे फिर? जाने हो नहीं? ना जान पाई, कहाँ गए? चना के छत लागत बा। हाँ? उन्हें बुला के ले गए, पूरी उड़ी बनवावत हैं। हाँ। वही लालिच गए हुई। और बहुत पता है, अब का बताई बाबू, अरे पूरी सुन ले, गिरत गिरत भागत जात है। आओ, आओ, आज आओ दे तो आज बांध दे पेड़ में सरऊ के यहाँ। खाना दिन भर ना, जब खाए काहे हो? अरे तो हमहू काम रही ना तो बुलावे आए रहे। बस मत दे सामने के, देखी ना हम, चाहे बहला है ये है, का करी हम? परसों तू बुला ले गयो, आज ये बुला ले गए, जाए छत लगवाना अपने घर के। अरे 10 मिनट का काम रहा। बस मत दे सामने, जा भैया, जा। जा, जा मत दे सामने, 10 मिनट का काम रहा। फ्री पाए बाटे एकदम तैयार। और बहला है ये है, का करी? पेटहा बा एकदम तैयार। जो कच्चा कह दी हमार। आवे हम तब थे बोए, तब आज आवे तब बताई। बहुत कचाई गए हम। आवे दो। चल भाई बोल। आ ये सब बताई। आज बिना मार दे छोड़म नहीं। तो जान ली। लम्बे लम्बे बोए। तो जान ली हैं आज। आज इनका काले आए भाई। बहुत मार मारा बेका जान ली हैं। बाबू। आयो है, रुक जाओ, रुक जाओ। आयो, रुक जाओ। भैया हमार आ गयो, नहीं हुए। आओ, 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 भैया हमार आओ। ला, चढ़ाई, मटिया चढ़ाई। आओ, आओ, हंगावे पे आओ, आओ, आओ। हंगावे पे? हाँ, आओ, आओ। कहाँ है हम? आओ, आओ, बताई। आओ, तारा उ नहीं से, तू है यहीं चढ़ा, उली के बांधा। तू तारो भल पीछे, आगे हला तो पीछे भाग जात हम। तू तमाशा बनाए हो। अब जाओ, दोस्त लोग के बुलाओ। अब तुम्हें जाए दे, रह जाओ, रह जाओ। ए बाबू, अब नाहीं जाब, अब नाहीं जाब, खोल दे बाबू। अब तुमके जाए दे। बाबू, खोल दो, नाहीं जाब, कान पकड़ अभी रहो, जब तक हम बोई भी पड़ा रहो। ए बाबू, खोल दो। मारा बाबू, हम पर समय लेकर के तो कहो, बाबू, खोल दो, मारा पर समय लेके। हमें बोल दो, बोले तो बहुत मारब। आह, बाप रे बाप। अरे दादा रे, तू भल पीछे पीछे भाग गयो। अरे बाप रे, तू बाहर हो, तब तोहार बताइब हम। तू बाहर रहो तब ठीक है। ए बाबू, मेरे पेशाब लाग जाए। ए, मुता ही। तब तो हम उतार बब्बा। जतो गए मारी सारा बात में। दादा रे बाप, मार डारे तो हमें ही बहुत बहुत कच्चा हो गया। अरे दादा रे बाप, अब हम चढ़ाई नाली। अरे बाप रे बाप। अरे दादा, हम थक गए, का कहे हम बहुत बहुत। अरे बाप रे बाप। अरे बाबू, खोल दियो। तू का मुँह फुला है रे तेरी? खोल, खोल, खोल मुँह, खोल मुँह, खोल। खोल मुँह। खोल मुँह। अब मार, खोल मुँह। ये सारे आज की, ये चिकनी है रे, गाँव लड़के मारी चौपट कइ बिगाड़ दी सब। ये कुल जाती संगत करे, दरुए पिए थी रे। हाँ? ये क्या खाए है, ये कहियो नाहीं खात रहे, क्या खवाई थे? क्या खवाई थे? बोला नहीं, मारिए बाप, फूल गए। क्या खवाई रे? क्या खवाई? बोला नहीं, पटवे, पटवे मारे। चढ़ाहे दिन है, चढ़ाहे। ये आज की खवाई जो तू दिन भर काम कराई ना है, दिन पैसा वैसा कुछ हो? गए हो खाली पेटाही पर? पेटाही गए ना? खवाई ना खाना मा? अबहिन हुआ तो बा, कहीं नहीं किया। अभी खाना हुआ था, छता लाग गए। छता घोर भर रहा। अब खवाई ना हो, चला आयो। तू आज की बाहर आओ, सर, दिन भर बाहर आओ। छोड़ा नहीं, बाहर आओ तू, अंदर आओ। आ ना, ना, जब पानी दे, गुटखा खाए लागे है। लड़के गाँव के एकदम बेकार देखे। हम तो मिट गए ना एकदम से। अब का बताई हम? इन्हें, ये जरा घर से फंस गया, यही फंसवे, फंसवे मार। अरे बच्चा तुमका है आज गभुआ समझ, लड़का हो मत तो है, समझ तो अगला। नहीं कहो, तू ही तो बिगाड़े हो, मत आज की खवाई दियो, ये कुल बिगाड़े क्या ही? अरे वहीं धरा रहा, खाए ली, वही लड़का हो मत। का छता लाग गए? हाँ, छता लाग गए मत। हाँ, तो अब खानो ना खवाए हो? अच्छा, एक काकर बांध दियो है मत। नहीं सर, वो बांधा रही है इसे। नहीं, नहीं, खोल दियो, खोल दियो। नहीं, खोले ना जब अब जे यहाँ जेकर जेहू का मार बेका जान लो, अब खोले अरे ना। काहे बांधे हो का? बे मत सामने, ससुर आगे हलिया पीछे नाक जाइए। जे आई जे चुप्पे बला ले, यहाँ पेटहा बाटे एकदम। देखो, क्यों खवाई ना है, तू ले क्यों ना खवायो? ये लेके छत लगवा ली। अरे यार, खोल दे मत दे तू। अरे तो बे मत खाए भेजत हो का? ए ससुर पूछो, ये खाए बात है, पेटहा ससुर लेके खाए अरे जाने। साथी संगरिया हो चला जाए, संगरिया तो खवाए पिया दिन जाता है। साथी संगरिया, तो खोलो। काहे बहाने खोलो का खोलो? खोलो तो, हम नहीं खोलब। खोलो। अरे कहूँ जाई तो हम अपने संगरी लेके जाओ और दूसरे संगरी ना जाए दिए, परेशान ना हो। तू अपने संगरी ले जाबो, तू हाँ। तो ना खवाए रहो ना। अरे आज दुई मुर्गा बनवा है, दोनों खिलाए दे, वहू दिन का शांति। जाओ पेटाहू, जाओ, जाओ। वहू दिन का शांति। खोल दे भाई, खोलो। खोल दे। खोल दे, ले जाओ। ये हमें ना बांधा जात लड़कन का। इतना डरवा देते हो कि आज लड़के परेशान हो अब वो जाते। कच्चे में बंदे बूट दिए, तब का करबो? हाँ। मुर्गे चाहे तो जो ये भूखे मर जाए, भूखे मर जाए, खोलो नहीं। भूखे में अब की बार हम कहियो ना, तो क्यों जने आए जो अब तो तू ही बांध दे, तब का करबो? कैसे बांध देबो? ले जा तो ए भाई, से लड़ाई झगड़ा ना करो, चलो, चलो, बात खत्म। ए, लड़का फड़का हुआ मजे। चलो, ठीक है, लड़का मजे। ले जाओ, फिर मेरे लड़का बा, वो मन बढ़ाए रहो। वो मन बढ़ाए रहो, तो हम बताई, काय घबराते हैं? तो अब जाओ ना, जाबे, जाबे, फिर जाबे, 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 फिर जाबे। वो जाए ना, जान ले, वही रहे घरे।